अरे बड़की दीदी, दुलहिनिया का दुई चार आखर गोहराई, सुनिस नाही, कहूँ सोए वोए तो नाही गए? एह जुनिया का सोइहैं, कहि के गए रहन कि खाना वाना बनाए के धरे रहिउ, पता नाही बनाए होइहैं कि नाही बनाए होइहैं। दुलहिन, ए रीमा दुलहिन, कहाँ हयू? आए गवा गे खेते से? हाँ दुलहिन, आइ गेन खेते से। बहुत घाम रहा दादा, बहुते तेज घाम लागत रहा। भाग आवा गे हमरे सब। हम कहेन चलो अब घरे थोड़ा सा आराम आराम करा जाए, बिहान आवा जाए, जितना लहसुन है खोदा जाए, आधा बाकी है, आधा कइके आइ गवा गे। अच्छा किहू मम्मी जोन चली आयु। हाँ, वहीं दुपहरिया में परेशान होत रहू। एतना गर्मी, एतना घाम है कि दिमाग खराब होइ जात है। और तोहरे सब जनी यही घमवा में गए रहू लहसुन खोदे। संझा के जायो, या तो भिनोखवे जायो, एकदम धूप में न जायो, नाही तो एकदम तबियत खराब होइ जाए। हलेव पानी लाए बाटन, ठंडा ठंडा पी लियो तीनों जनी। हलेव। लाओ दुलहिन लाओ, हमरे बड़ा तेज प्यास लाग रहा, लाओ पी लेई तो। हाँ झिनका चाची, लियो पी लियो, लियो पकड़ो। अरे दुलहिन, खाना वाना बन गए है कि अबहीं नाही बना है? ना बना हुए तो चलो मिलके बनवाई देई फटाफट, चलो। अरे झिनका चाची, खाना वाना कुल बनाए भए हन, दाल भात रोटी कुल बनाए के धइ दिहे हन। अब खाना वाना नाही बनावे का है, खाली यह सब्जिया बनावे का है। तो पूछत रहन कि का बनाई, कौन सब्जी बनाई, हमरे तो कुछ समझ में नाही आवत रहा। अरे दुलहिन, तोहर अजिया सास तो रहबे किहे रहिन, जाए के पूछ लिए का चाहत रहा कि अम्मा कौन सब्जी खाबो, बनाई देई, जौन कहतिन तौन बनाई देतिउ, नाही तो गुलाले से पूछ लिए होतिउ फोन लगाई के कि कौन सब्जी खाबो तौन बनाई देई, बताए देतिन तो बनाए डाले होतिउ। अरे मम्मी, एतना दिमाग के नाही हमार चला दादा कि पूछ लेई अम्मा से कि का बनाई, कौन सब्जी बनाई। अच्छा ठीक है, अगली बार अइसन नाही होई। अगली बार पूछ के आप लोग से, चाहे अम्मा से, चाहे इनके लगे फोन लगाए के पूछ लेबे तो बनाए डालब सब्जी। ठीक है, गलती होइ गई अबकी हमसे। ठीक है पतुआ रानी, कोनो बात नाही है, धीरे धीरे सीख जाबू कुल। ठीक है दुलहिन? हाँ ललका चाची, धीरे धीरे सीख जाबे, आप लोग सिखइबो वैसे हम सीख जाबे। ए मम्मी, आप लोग से ना एक बात कहे का रहा। का भे दुलहिन, नैहरे जाए का बाटे? मम्मी के तोहरे याद आवत बाटे। ठीक है, गुलाले से कह दी था आज, बिहान तुहें लइ जइहें, छोड़ दीहें तोहरे नैहरे। जायो, घूम टहर आयो, मिल जुल आयो सबसे। नाही मम्मी जी, हम नैहरे जाए खातिर नाही बात करी थन, हम दूसर कुछ बात करे का चाही थन आप लोग से। जौन बुआ हइन नाही, चंपा बसंती, उनके बारे में। चंपा बसंती के बारे में बात करे का है? का भे दुलहिन, कुछ कहिन वहिन तो नाही है आए कि डांटिन वाटिन है तुहें? बताओ दुलहिन, का भे? नाही चाची, हमें कुछु नाही बोलिन ओलिन है, खाली आए के हमरे लगे बैठ के हमें सिखावत पढ़ावत रहिन, आप लोग के बारे में भड़कावत रहिन और हमरे हस्बैंड के बारे में हमें भड़कावत रहिन। का सिखावत पढ़ावत रहिन दुलहिन, बताओ तो हमें। अरे मम्मी जी, जब आपके बारे में कुछु नाही पाइन ना, तो हमरे हस्बैंड के बारे में चुगली चपाटी करे लागिन। कहे लागिन कि काहे तोहार जल्दी ब्याहवा भय है, चट मंगनी पट बियाह करवाए दिहिन है सभे। का बोलिन है गुलाले बेटवा के बारे में, का बोलिन है दुलहिन, बताओ तो। बोलत रहिन तोहार जौन आदमी हइन, वे दूसरे से शादी करे का चाहत रहे, तुहसे नाही करे का चाहत रहे। जहाँ पढ़े भेजे रहिन, वहीं केहू से प्यार होइ गए रहा उन्हें, तो वही से जात रहिन शादी करे। तब तोहार सास बुलाइन है, दुआ ताबीज कराइन है, तब जाइके छोड़िन है ओका, तो तुहें पसंद वसंद करवाइन है, तब झट मंगनी पट बियाह तुहसे करवाए दिहिन है। इन्हने दुनो चुगलखोरनिया सुधरिया नाही कब्बो, इन्हने बाज नाही अइहैं अपने हरकत से, इन्हने भतार काटी अपने घरो दुआरे नाही जात बाटिन कि चली जाए, आए बाटिन कब्बे से टिकी बाटिन, 6 महीना होइ गए बाटे, घुसकिया नाही कहूँ। इन्हने नाव नाही लियत बाटिन अपने ससुरे जाए के। इन्हन के खबर लिए का है, बहुत ज्यादा जरूरी है इन्हन के खबर लिए का। हमरे बेटवा पतुआ में झगड़ा लगवावत बाटिन दादा, भतार काटो नगिनियो लोग आए। आज इनके खैर नाही है, खैर तो बिल्कुल नाही है। अरे बड़की दीदी, हम कहत नाही रहेन कि अकेले पाए के पतोहिया का सिखाए पढ़ाए दीहें, सही में सिखावत पढ़ावत रहिन दादा। देखियो, मौका पाए के चौका मारे लागिन। सही कहत है बड़की दीदी, इन्हने अपने हरकत से बाज नाही अइहैं, नाही अइहैं कब्बो अपने हरकत से बाज दादा। हमरो सबका रहत रहा सिखाए पढ़ाए के आपस में लड़वाए दियत रहिन। हाँ, अब तो धिया पतुआ आवत जात बाटिन दादा, अब तो नाही अच्छा लागत है कि सिखावे पढ़ावे झगड़ा लड़ाई हुए, घर में क्लेश हुए। हाँ, इनका दुनो जनी का भगाओ हियाँ से, अपने घर से भगाओ, नाही तो जानत हयू अपने घर में अइसन महाभारत रोज लाग रही दादा। ई तो अच्छा है, बढ़िया पतुआ पाई गए हयू, आपन बताए दिहिन, नाही तो दूसर कौनो पतुआ होतिन ना तो अइसन वे सब सिखौतिन पढ़ौतिन तो रोज लड़ाई झगड़ा होत। जैसे आपन घरा बर्बाद किहे बाटिन, वैसन सबके घरा चाहत हइन कि बर्बाद होइ जाए, केहू ना सुकून से रहि पावे सुख से। अरे तो झिनका उनके चाहे कुछ होई, उनके चाहे हमरे घर मा लड़ाई झगड़ा होई? हाँ, चलित हन, चलित हन, उनके मांगी के बरवा नोच नोच के मार के भगाइब। हाँ, अब अपने घर में तो ना हले दियब कब्बो इन्हन का। हाँ मम्मी जी, पूरा नात रिश्तेदार सब केहू चला गए, छोटकी बुआ भी चली गईन। इन्हीं दुनो जनी बुआ काहे नाहीं जात हइन अपने घरे दुआरे आए? का जइहें, का जइहें अपने घरे दुआरे आए? हुआँ कुल कइके खाए का पड़ी ना, और हियाँ बैठ के खटिया तूरत बाटिन, आत बाटिन आगे के थरिया छोड़ के खा लियत बाटिन, ओत्ते होई जात हइन। हियाँ तो आराम करे खातिर रुकी हइन ना, कि हियाँ रहा तो आराम करब हमरे सब, और हुआँ ससुरारी में रहतिन तो बनावे खवावे माजे धोए का पड़त है। अरे वो सब नैहरे के बरम हुए बरम, आवत हइन नैहरे मा तो खूंटा गाड़ लियत हइन, खूंटा। 6 महीना 7 महीना रहत हइन, तब जात हइन सब जनी आराम कइके बढ़िया से। अच्छा तो बुआ लोग जगत चोट्टिन हइन, जगत चोट्टिन, जगत चोट्टिन के साथ साथ चुगलखोरनियो हइन, चुगली चपाटी बहुत करे का जानत हइन। अच्छा किहू दुलहिन, बहुत अच्छा किहू जौन हमें बताए दिहू। उन्हन के झांसा में ना आयु कहियो, कहियो ना उन्हन के झांसा में आयु दादा तू। चलो बड़की दीदी चलो, डंडा वंडा लइ लियो, सोटियावा जाए, चलो। हाँ चलो, चलो दुलहिन तुहू चलो। अरे मम्मी जी चली, सब्जिया हम बनाए देई। आग लागे जाए सब्जी सब्जा का, तुहू बाटू दुलहिन, पहिले इन्हन पनौतियन का भगाइब, ओकरे बाद में सब्जी बढ़िया कौनो बनाओ। हाँ, पनीर मंगवाए लियो, पनीर का सब्जी बनाए डालो। ठीक है मम्मी जी, चलो। जाओ दीदी, तोहरे मुड़वा में केतना ढीलो भरा बाटे दादा। हई जुरवा जौन बांधे बाटिउ ना, यही में बजबजान है ढिलवे। केतनी तू गंधाउर है रे दीदी। अरे भक, हमरे कहाँ ढीलो रहा रे, तोहरे बगलिया सोइत हन, तोहरे मुड़वा में से हमरे पड़ि गए हैं। ए दीदी, हमरे ढीलो उलो नाही है मुड़वा में, जौन तोहरे मुड़वा में पड़ि जाई, और तोहरे लगा हम सोइत हन, यही से तोहरे मुड़वा में से हमरे मुड़वा में पड़ि सकत हइन। अब तो तोहरे लगे हम नाही सोइब दादा, अलग सोइब, नाही तो हमरो मुड़वा में बजबजाए लगिहैं, जौन में तोहरे मुड़वा में भरा बा ढीलो। रुकी, रुकी दीदी, हे देख मोट के है दादा, जैसे भैंसा, जैसे बड़की भौजी नाही बाटिन मोट टाट हइन, वैसन सेम टू सेम ढिलौओ बाटे। रुकी जाओ, पकड़े दियो, रुकी जाओ तनी, तब मारो कच्चा से। हाँ, हाँ, वही काटत है, बहुत तेज काटत है, पकड़ के निपोट दे, निकाल ले फट से, तो निकाल, निकाल जल्दी से। ए दीदी, भौजी लोग आइन नाही खेतवा से अभई? नाही, अभई तो आइन नाही। आए होतिन तो अबले चालू होइ जात लड़ाई झगड़ा। आइन नाही, यही से अवजिया नाही आवत बाटे। अच्छा दिमाग लगावा गए ना दीदी, हाँ, अबे तो होई हुम्मी के हुम्मा लड़ाई झगड़ा सास पतुआ में। अरे उहे तो इंतजार करित हन कि हुए जल्दी से, जाई देखी मजा लेई सास पतुआ के लड़ाई झगड़ा देख के। अच्छा, मजा लिए का बाटे तोहरे दुनो जनी का? रुकी जाओ, मजा हम तोहरे दुनो जनी का देवाइत हन। रुकी जाओ तनी। बड़की भौजी। लियो मजा भतार काटो। लियो तुहू लियो मजा। लियो ले लियो मजा तुहू। तू काहे पाछे रहो केहू से? भतार काटो नगिनियो लोग मजा लियत बाटिन। हमरे घर मा आग लगाए के मजा लियत बाटिन। आहिन मजा लिए। अरे मोरी मइया हो, अरे मोरे दादा हो, ई का है भौजी? ई काहे मारत बाटू हमरे सबके बैग फेंक फेंक के? अबहीं खाली बैगवा फेंक के मारिन है, अबे हम मारब ना, मांगी के बरवा नोच नोच के मारब, टकला बनाई के भेजब तोहरे दुनो जनी के तोहरे सबके ससुरारी। हाँ नाही तो बैग उठाओ और नौ दो ग्यारह होई जाओ हमरे घर से। हाँ, आग लगौनो, आग लगावत हइन हमरे घर में तोहरे दुनो जनी। अरे ए ललका भौजी, इज्जत से बात किहू हमसे, इज्जत से, हाँ। और हमें मरबू? काहे तू मरबू? काहे का मरबू हमरे सबके मंगिया के बरवा नोच नोच के? काहे मरबू, आए? का बिगाड़न है तोहार? बताओ पहिले। का किहू है? कई के और भुलाए गई इतना जल्दी, आए? अभई यह भा है, करतूतवा अभई कई के आए है, एको घंटा नाही भय होई, इतना जल्दी तू भुलाए गई दादा? अरे हमरे सबके साथे जोन किहू तोन किहू, हमरे सब भुलाए गएन तोहरे सबके कुल अत्याचार, कुल चीज सहि लिहन। अब हमरे धिया पतुआ का कुछ किहू और करी और लगाई बजाई झगड़ा लड़ाई ना, तो हम ना तुहई घर मा हले दियब, गोड़ ना धरे दियब ई घर मा। इतना दिमकवा मा बैठाए लियो अपने तोहरे दुनो जनी। ए दीदी, ई तो उल्टा होइ गे अपने सबके, करा गे केकरे ऊपरा और होइ गे हमरे सबके दुनो जनी के ऊपरा। ई अख दीदनी जोन बाटिन ना, ये लागत बाटे भौजी का कुल बताए दिहिस है, तब्बे भौजी गर्मियान गुस्सान आए बाटिन। हाँ, उल्टा होइ गे हमरे सबके ऊपरा, आए के फाट पड़ा दादा रे दादा, हमरे सबके ऊपरा, हमरे सबके करनी। अब का होई रे दीदिया? का भे बुआ, मजा नाही आवत बाटे, आए? सास पतुआ मा लगाए बझाए के कि लड़ाई झगड़ा होए, मजा लेबे। अब केहू न केहू से तो होत बाटे झगड़ा लड़ाई, तो लियो मजा, अच्छा लागत बाटे न बुआ लोग। भतार काटी इहो छोल छोल के बोलत बाटे, हाँ, सीख गे बाटे ना अपने ससुइया के बात बोली भाषा, ई भतार काटी अख दिदनी। जबनिया पकड़ के न खींच लेब अगर जो हमरे पतोहिया के बारे में कुछ उल्टा सीधा बोली तो। का चढ़ावत बजावत रही हमरे पतोहिया का, सिखावत पढ़ावत रही, आए? हमार बेटवा दूसरे का लइके भागत रहा, आए? दूसरे का नाही लइके भागत रहा, तोहरे दुनो जनी का लइके भागत रहा, हाँ, तोहरे दुनो जनी का लइके भागत रहा हमार बेटउआ। तोहरे सब जनी नाही भागी पायू ना, तो का करी, दूसर बियाह करवावे का पड़ा हमें। केहसे गुलाले प्यार करत रहिन, बता घर से निकरो आए? ई तोहार घर हुए अकेलन के? जेतना तोहार ई घर मा हक बाटे ना, ओतने हमरो ई घर मा हक बाटे। हाँ, जब तक हमार मर्जी कहे, जेतना दिन हमार मन कहे, ओतना दिन रहबे। हाँ, तोहरे कहे नाहीं जाबे, अबहीं नाहीं जाबे, हम कहूँ यहीं रहबे। ए बड़की भौजी, तोहर पतोहिया बहुत नीक नाहीं बाटे। अरे आए बाटिन, लगावत बझावत बाटिन हमरे तोहरे में, जौने लड़ाई झगड़ा होए हमरे सब मा। तू कुछ सोच समझ नाहीं पावत हयू। ई अखदिदनी बहुत बेकार हइन, तू का जाने हउ भैया का? हम सिखावत पढ़ावत कुछु नाहीं हन, ये सिखावत पढ़ावत बाटिन तूहे कि तोहरे सब मा हमरे सब मा लड़ाई झगड़ा हुए, मारपीट हुए, और ये देखे बढ़िया से मजा लिए, और देखत नाहीं बाटिउ, ये कैसे सुनत बाटिन, मजा लियत बाटिन। ए बुआ, काहे झूठ बोलत बाटिउ दादा? हमें झूठे झूठे लगायु भरना। हाँ, अपने आइ के कहिउ है और कहबो किहु है हमसे कि हमार नाव न लिहो। हमार नाव जो लेबू ना भौजी, जो जान पइहें कि ई कुल हम तुहें बताएन है, तो हमें घरा से भगाए दीहें। अरे दुलहिन, तू घबराओ ना, हमें पता बाटे हियाँ के केतने पानी मा बाटे, हमें ना बतावे केहू, हमरे सब कुल जानित बाटेन कि ये सब जनी केतनी लायकदार हईन। ए ललकी झिनकी रे, जा तो डंडवा ले आओ, मोटका सोटवा ले आओ, ला सोटियाई तब्बे ये सब जनी जइहें, नाहीं तो ऐसे जइहें वइहें नाहीं। ए दीदी, अब भाग, भाग रे हियाँ से, जल्दी से भाग, अम्मा के लगा चल, चल अम्मा के लगा, अम्मे बचइहें हमरे सबका, वही हमरे सबका रोकिहें, चल जल्दी से चल, भाग हियाँ से। हाँ बसंती, अब भाग चल, चल अम्मा के लगा, अम्मा अपने सबका बचइहें, नाहीं तो भौजाई अपने सबका मार मार के भगाए दीहें, हमरे सब नाहीं जाब अबहीं अपने ससुररिया। का भतार काटो, कहाँ तोहरे दूनो जनी भाग के जाबू दादा? चलो आइत बाटन पीछो पीछो हमहू अम्मा के लगा। जात हईन, लुकात हईन, सपोर्ट हेरत हईन। आज जो बूढ़ा कुछ बोलिहें ना, तो उनहू का डंडवा लेके सोटियाइन देबे, हाँ, सोटियाइन देबे, कुछ सोचब वोचब नाहीं। लेकिन आज रोके नाहीं दियब इन्हन नगिनिया का, विदा कई के छोड़ब। ए बड़की दीदी, चलो, चलो जल्दी से, वो सबके कुल करतूतवा ना बतावा जाए बूढ़ा से। हाँ, नाहीं तो उन्हने जइहें ना तो दुई के चार लगाए दीहें और अपने सब मा लगाए बझाए दीहें, झगड़ा होई जाए। हाँ, यही नाते चलो जल्दी से, नाहीं तो बूढ़ा का जानत है, चली जइहें चार चूल्ही। चलो हियाँ से। हाँ, चलो पहिले जाओ डंडवा लइके आओ, तोहरे दूनो जनी खाली हाथ ना आयु दादा, जाए के डंडा लइके आओ सीधे से। आज सोटियाइन दियब हम, छोड़ब ना। जाओ जल्दी से जाओ डंडवा लइके आओ तो। हाँ बड़की दीदी चलो, और जो बूढ़ा कुछ बोलिहें ना तो उन्हों का पीट पाट दिया जाए। चलो बड़की दीदी। बहुत अच्छा करत हो मम्मी और चाची लोग बुआ के साथे, बहुत बढ़िया करत हो। हाँ, मार वार के भगाओ यहाँ से, ई घर खाली हुए। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।